लाओ हाली हाली से खाना बनाए लेई, खाना बनाए के जाई घास वास ले आई जाए। अम्मा, अम्मा रे। का आए घुरावत ही? दाल भात खाए के निखार दई बनावा है। लाया अम्मा खाना लाया बहरवा, और कुछ बात करे के। अच्छा चल ठीक है, आइत है। जाई अपने बेटवा का खाना निखार दई, दाल भात बनावा है। आवा अम्मा त जल्दी खुशखबरी बताई है कि फूफा का फोन आवा रहे। हे अम्मा जल्दी लाया खाना। आई तो बेटवा निखारे तो दिया ती, 2 मिनट रुको। आ गए अम्मा। अरे ला अम्मा, भूख लाग बड़े तेज। हाँ लिया, खा लिया। का जानी कहाँ दिन भर घूमा करत, गौंडारी मारा करत पूरा गांव भरे में। ई नहीं कि कौनो काम धंधा पकड़े, ड्यूटी सूटी पकड़े, ऊ मइहाँ गवंडारी मारा करत पूरा गांव भरे मइहाँ। वतनी दिया से माचो करत। अब घर में कौन कौन धंधा कर लई, ई नहीं कि चलो बहरवा नहीं करे तो भला घरहिन में काम कराई लिए, महतारी अकेली का का करे। अरे अम्मा, खाए दिया है कि ना खाए दिया है? तो और दुनिया भर की बातें सुनावत खाए के बेरी, बाद में जौन कहा कह लिहिस। अच्छा, उ कुल छोड़ बात अम्मा, ए अम्मा, फूफा का फोन आवा रहा है। अच्छा, अच्छा भैया, का कहिनी फूफा? ये अम्मा, खाना खाए लई तब बताई कि बिना खाए न बताई दई कि खाए लई पहले तब बताई? जाओ तुम्हार मन करे, चाहे खाए के बता, चाहे बिना खाए बता, जाई हम दूसरा धंधा कर लई, खाओ फिर। नहीं अम्मा, नहीं अम्मा, पहिले हम जौन है कि बताई दई तब्बे खाना पची, नहीं त पचे ना। अरे तो अरे तो बताई ना दे, तू काहे नहीं बतावा तू? ए अम्मा, फूफा कहिन एक लड़की लगाए हैं, बहुत बड़वार घर से रिश्ता आवा है अम्मा, कहिन सब कुछ दिया है, लिया है, हाँ। अब कहिन थोड़ा ना फोकस वोकस बनाए के आयो, सब कुछ घर भर जाई तुम्हार दिया है, लिया है। का करा जाए अम्मा, चला जाए? बात तो तुम्हार ठीक है बेटवा, लेकिन कसा का फोकस बनाए के चली हो, हैं? यह जौन पैंट हुसट चिरकुट पहिने के अलावा दूसर कपड़ा है, ऐसे थोड़े भौकाल बन जाई। हमरे पास यह साड़ी छोड़ी दूसर साड़ी नहीं न, का करी, यह पहिरी के जाई, गंदी होई गई काल से पहिरे है ना। यह त कुल समस्या है अम्मा। हे अम्मा, का करा जाई, ई भी थोड़े भौकाली बन जाई। फूफा कहिन तिनी कोट पैंट वैंट पहिर के आयो, अब कोट पैंट त हमरे लगे धरा नहीं, वतने रुपया नहीं, का करी? त ठीक है, यह त हमहू सोचित कि ना जावा जाए फिर, अब अतना धन दौलत वाले रिश्ता घरे जइहा, और दान दहेज तो द्याबे करिहे मने हमार भौकाल देख के, लेकिन भैया कहाँ से लाई, ई पोशाक कहाँ बनावा जाए? हे अम्मा, एक दिमाग मन में चल रहा है, कहा तो तैसे कही दई। कहा भैया, का चल रहा है, बताइए जरा। हे अम्मा, हम का कहित है, हम चले जाई सुनेलवा खिया, आ उका तो सब चीज जनतू है, घर में हइये है, कपड़ा लत्ता है, कोट पैंट अपन है, उनके पास तो सबई चीज है, हैं? और कौनो चीज के कमी नहीं, वही से हाथ पाँव जोड़ के मांगी लईतई। अरे हाँ बेटवा, ई तो सोचबे नहीं भई है ना। हाँ, तो मांगी ले सुनेलवा से, हम मांगी ले उनके घरवाली से। हाँ, दोनों जन के काम बन जाई, एक ठे साड़ी मांगी ले बढ़िया, और परस वरस मांगी ले टांगे खातिन, सैंडल वैंडल मांगी ले पहिरे खातिन। अब पहिर के बढ़िया भौकाल बनाए फोकस चला जाए। हाँ, हाँ, तब अम्मा खाना खाए ले जल्दी से, चलो चला जाए उनके घरे मांग मूंग के। हाँ, एक बात और है अम्मा, अपने घरे तो साइकिल है, साइकिल से चला जाए तो भौकाल कुल बेकारे होइ जाई कोट पैंट पहिन के, तब का कही गाड़ी वाड़ी मांगी लई? गाड़ी मांगी ले त उरे बढ़िया उ भौकाल बन जाई, चार चक्का ही मांगी ली, हाँ। हाँ अम्मा, बतिया तो सही कहे, चार चक्का मांगी लई, मुदा अम्मा चलावे एक दुई बार चलायन, हमका ज्यादा चलावे लावे आवत नहीं ना। क्या उमा कौन हुआ गिरा वाली बात रहा, चार चक्का में है, चलाए चलाए बीच बीच रुक के चलाए, उमा कौन ऐसी वैसी ढरंग जैसे कि ले आए तो घुसमुड़ी आए जाई हो। चला फिर वही घर में सब कुछ मिल जाई, हाँ, वही घर में बाइक मिल जाई, वही घर में जौन है कि अपन उके सुनेलवा से तुम अपन कोट पैंट लई ली, हम उके घरवाली से अपन लई लियाब। हाँ, कई दिन जाई अपन जौन है, फिर आवा जाई, 1 घंटा में लौटार के दई दीन जाई। हाथ पैर जोड़ा जाए, दई दिए तो अच्छी नहीं बात। अच्छा ठीक है अम्मा, खाना खा ली, फिर चला जा दुई जना। खा ले बेटा, खा ले हाली से, हमहू काम धंधा कर ले। हाँ, आज तो बढ़िया भौकाल बनाए के जाबे समधियाने, जौने रिश्तवा पक्का हुई जाए, आ खूब धन दौलत दिए, बढ़िया दहेजवा, हमार घर दुआर सब बन जाए कंप्लीट। ए अम्मा, ए अम्मा, खाए भया ना? चला अम्मा, चला जाए। चला बेटा, चला फिर चला जाए। हे बेटवा, किता तुम जा मांगा आंगा, चला हम बाद में उबे। काम धंधा थोड़ा बासन वासन सरकाई ले, मान धोई ले, तो चला जाए। हाँ, छुट्टी मिल जाई, आराम से आवा जाई हुआं से खाए पी के लड़की खिया से फिर। अरे अम्मा, ई कुल चौका बासन ई छोड़ कुल। हाँ, जौन काम पहिले जरूरी उका करे के चाही कि बासन चौका करे बैठी। चलो, बाद में यहाँ कर लिहे सो। चल बेटा, अच्छा चल, तो अमान हतानी जल्दी तो चल फिर, अच्छा चल फिर चली। जब कहा तो बेटवा बाद में मुदा आए तो भैया तिनी हेल्प करवाई ली है, लौट के उबे तो हम थकी जाबे। अरे अम्मा, उका छोड़ कुल करवाई लेबे तोरे साथे, बासन मंजइहे बासन मंजाई लेबे, हाँ, चौका लगवाइहे चौका सब कर लेबे, पहिले हमार दुल्हन फिट करवा दिए। चलो अच्छा चलो। मैं चली, मैं चली अपने बेटा की बहू लेने, मैं चली। मैं चला अपने अम्मा की बहू लेने, मैं चला। अरे कितना साफ करिहा यार घर का, साफ त कर लिहा, धरो जा झाड़ू वाड़ू, थोड़ी देर बैठ के आराम कर लीन करो। हाँ। अरे घर जत्ते साफ करो ओत्ते घर मा लक्ष्मी आवत, हाँ। कतनी लक्ष्मी लियाओ घर मा। चलो अच्छा सफाई कर लियो, तुम्हारा मन नहीं मानत तब। छोटकी, ए छोटकी दुलहिन, अरे को आयु, बड़की जिज्जी, भीतरे चली आओ। आइत बहिनी, आइत तुम्हरे लगे, आइत बहिनी, तुमहिन से कामै है। आओ दुलहिन, सब निकी तरह है? अरे हाँ बड़की जिज्जी, निकी तरह है, के साज हमरे घर कइती। अउ सुनील भैया, आज ड्यूटी व्यूटी नहीं गयो का? अरे नहीं यार, आज छुट्टी रही यार समोखन, तब आज हम कहन ला घरहिन पइहाँ आराम आराम कर ली। अच्छा अच्छा भैया, तुमसे कुछ जरूरी काम रहा। कैसा काम रहा बताओ यार? हे भैया, हम तुमका बहुत आपन मानित है, हाँ, बहुत यार दोस्त मानित, ई खातिर हम कहेन तुमहिन से कही, तुमहिन से कही सकित भैया, उ कहू से गाँव भरे में कहू से नहीं कही सकित। कैसा बात है यार समोखन, बताओ। हाँ लंगोटिया यार अहिन तुमा, का हवै, कौन परेशानी? हे भैया, इमरजेंसी मार्केट जाए का रहा, तो तई अपन नीक थोड़ा कपड़ा दे देतू, पैंट भूसट उसट कोट वोट। अरे भैया, मार्केट जाए में कोट पैंट भूसट, नीक कपड़ा तो पहिने मार्केट जाए भर का, इमा कौन हुआ? लागत है सच्चाई बतावइन का परी, बिना सच्चाई बतावे सार द्याबो न करी। यह बहुत बार में खाल निकारे वाला इंसान हुआ है। कैसा जिज्जी, हमरे घरे बताओ, कौनो काम रहा का? हे छोटका, लौटा रहे ना बच्ची, बड़ी उम्मीद से तुम्हरे लगे आन, बहुत इमरजेंसी काम रहा। हाँ, कौन काम रहा बड़की जिज्जी? काहे नहीं लौटरबे, काहे हमरे लगे जऊ होई जऊ द्याबे, हेल्प करबे। बस बस छोटका, यह हम सुनवाइए रहन तुम्हरे मुँह से। हम जानित रहन हमार छोटकी एक यह है गाँव में है, यहाँ हमार हेल्प कर सकत है। अरे बताओ जिज्जी, अब केहानी ना बुझाओ कौन बात। हे छोटका, जौन है 5000 वाली साड़ी लाई रहे अपनी तई, हे छोटका, उही का दई देतू तई, काम रहा। जाइत आज अपनी मौसी के बिटिया के बियाहे में। देखा बहिनी कतना चालू चंट है मोटका, मने 5000 के साड़ी लाइन निकी खातिन, ई जान नेवता खाए पहिन के फाई फूर के जलाए जुलई के धरे आए, 5000 के कीमत जनती है मोटका। का हुआ दुलहिन छोटकी? हे बड़की जिज्जी, उ का कहत रहा, दई त दई त, लेकिन जिज्जी, 5000 के कीमत बहुत बड़ी है। अब दई दई, अब नेवता हकारी काम कहूँ जर जुराए जाए, कहूँ जौन है कि फाट फुटाए जाए, तो हमार कुल पैसा सत्यानाश होइ जाई है जिज्जी। ए भैया, ये अब सच्चाई बतावइन का परी है भैया। हे अपनी तई लड़की देखे जाइत भैया, तई दई देतू कोट पैंट पहिर के, अपन चले जाइत, 1 घंटा में लौट अउबे हम। कोट पैंट पहिरे के सकल देखिन है कब्बा? आई कोट पैंट मांगे, देखवही करे हमरे माथे, हमरे कोट पैंट का। हे भैया, का भा भैया? दई त दई त भैया यार, 10,000 का यार समोखन कोट पैंट बनवाए रहन यार। और कबो कबो ऑफिस ऑफिस अपने पहिर के जाइत है। दई द्याबा यार, कहूँ अपन, कहूँ कुछ लाग जाए, गिर गिराए परी अपन जौन है, हैं? तो हमार कोट पैंट बेकार हो जाए यार, ऑफिस ऑफिस जाए पहिर के वही का। तो अतना महंगा कोट पैंट कैसे दे दई? हे भैया सुनील, बड़ी उम्मीद से आयन तुम्हरे लगे यार, दई दिया तुम्हरे कोट पैंट का एक खरवाच ना आवे द्याबा यार, एक खरवाच हम कहित है। हाँ, हे भैया सुनील, दई दिया। हाँ, हमार देखवाही होइ जाई, शादी बियाह पक्का होइ जाई। हाँ, ती भौकाल उकाल मार के जाए के पर रहा है। बड़वार घर के लड़की आए, दान दहेज दिया है खूब, फ्रिज फिरिज, कूलर, पंखा, टीवी, वॉशिंग मशीन, गाड़ी फाड़ी, चार चक्का सब कुछ दिया है। अरे हमरे घर यही है भैया, अपनी दुलहिनी के हाथे का खाना पीना, पकौड़ी पियाजी सब कुछ बनवाए खवउबे तुमका। हाँ, दई दिया भैया, कूलर एक पानी पियउबे तुमका। हाँ, एसी कइहाँ। हाँ भैया हो, दई दियो। हाँ? कूलरिया का पानी एसी का पियई है, कूलर का पानी एसी का पानी पिया जात का भैया हो रे? जाना कुछ गलत बोल दीन का? अरे दुलहिन, ऐसा ना कहा, दई दिया दुलहिन साड़ी, तुम्हार साड़ी में एक खरवाच तक का ना आवे द्याबे। हाँ, अच्छा ठीक है बड़कई जिज्जी, अब इतना कहतू है, रोतू है, गिड़गिड़ातू है तो दिया दई थे, लेकिन खरवाच तक का ना आवे चाहिए बड़की जिज्जी। 1 घंटा के अंदर हमका लौटार के दियो, काहे से हमहू का जाए का ब्यूटी पार्लर। हाँ, ब्यूटी पार्लर में यहाँ आज भौंवा सिट्ट करावे जाए का। हाँ? अरे हमार छोटकी, हमार दुलहिन है, तोहन तो पूरे गौवा में यहाँ इतनी नीक है। दई दे तोहिका 1 घंटा नहीं, 12.75 घंटा में लौटार के फटाफट दई दे, अब तो चली जाइस अपने जहाँ जहाँ जाए क होए तोहिका। हाँ। ए छोटकी, एक बात अउ कहे का रही, यही लगे सड़ीवा के मैचिंग का चूड़िया, लिपस्टिक वही के मैचिंग का, बुंदी, जौन है कि जौन है काने के वही का सेट, सब कुछ ले आइस। हाँ, तो ती फोकस बन जाई, भौकाल बन जाई। हाँ, मोटका साड़ी मांगे आई, साड़ी के साथे साथे अब हम इनका सब कुछ दई दई। का सोचा छोटकी, दई दे आए? अरे बड़कई जिज्जी, तुम तो उंगरी पकड़ाव, हाथे पकड़ लिहा पूरा। एक साड़ी दिए के हम हाँ करें तो तुम तो हमार पूरी गहना जेवर, लाली, लिपस्टिक, मेकअप, बिंदी सबइ माँगे लेतू। दई दे मोर छोटकी, दई देती, भौकाल बन जाई। हाँ, दई देती तो नाम होई। अच्छा ठीक है यार, समोखन अतना कहत हवे तो फिर चलो अच्छा लइ लियो, कौनो बात नहीं, लेकिन हमार सामान खराब ना होए के चाहिए, हाँ, कोट पैंट। हे भैया, जब कोट पैंट दिया है तो यही लगे वहू का मैचिंग का बेल्ट, यही लगे जूता मोजा, आ सैंडो बनियाइन ओका नीचे के पहिरे के। हे भैया, अब कच्छबो दई दिहा भैया। हाँ, कच्छबो हमरे पास फाटि गवा है, दई दिहा भैया, पुरान धुरान है, ती नवा नवा पहिर के जाबे। हाँ, पहली बार लड़की देखे ती, आ सेंट परफ्यूम दई दिहा, सब कुछ पहिर के जाबे, सेंट वेंट मार के ती भौकाल बन जाई भैया, भौकाल। दुल्हनिया एक्कै बार में पसंद कर लई भैया हुआ। हाँ, दई दिहा भैया। हे मने भगवान, कतने लालची ही सब, बताओ भला। मने अंडरवियरो तक का माँग लिहिन, कच्छा दई दियो, बनियाइन दई दियो, बताओ ले भला। फोकस बनइहैं दूसरे का सामान पहिन पहिन के, जूता मोजा तक का नहीं छोड़ती, बताओ। हे भैया, हम का कहित रहन, यहाँ टच स्क्रीन वाला भैया ती फोन दई देतू, हमरे पास फोन वोन तो है नहीं ना भैया, यहाँ दई देतू, हमरे पास वह मोटरोला सटरोला नोकिया वाला हवे। हाँ, ती भौकाल बन जाते भैया हो। हाँ, यहाँ दई देतू टच वाला, चलावे तो भैया नहीं आवत है, लेकिन कौनो बात नहीं, बार बार निखार निखार दिखावा तो करबे भौकाल मा। ए हमार छोटकी, हे हमार छोटकी लाडली, एक बात अउ, एक बात अउ, जब साड़ी या मेकअप के सामान आ सब चीज लाया ना छोटकी, तो चूड़ी उड़ी हू के मैचिंग का लाया, बाला बुंदी उंदी सब यही लगे ना छोटकी, उहे का मैचिंग कहिए एक ठे पर्स हमका दे दिहे, टांगी ले आवे, ती भौकाल बनी रही, फोकस बनी रही। हाँ। ए बहिनी होरी, मांगे आई कि हमका चपरियावे आई? यही बीच के तो मंगैया बहिनी होरी हम पहली बार देखा। अरे मान लिया साड़ी सूड़ा मांग लिहिन पहिर के जाए का, ही तो बहिनी तारे से लइके ऊपर तक का कुल सामान इनका दे दियो। ए हमार छोटकी, का सोचत है, ले आ बहिनी जल्दी, हमका ब्यार होती, पहिर के जाई, तो इनका लौट के आए के दिए का तो है फिर। ए भैया, लया जल्दी से, लया हल्दी से, हमका जाए के है लौट के फिर। दइया जल्दी से, तुमका दइ दियाबे, एक खरवा चनावे दियाबे भैया हो। लया हल्दी से लया भैया, दइ दे। अब मुकरे ना भैया, तुम्हारी बड़ी उम्मीद सहारा लगाए के आयन। पूरे गाँव में यहाँ सबसे बड़वार मनई तुम हो भैया, कह के लगे जाई। अच्छा चलो ठीक है समोखन यार, दिया तो दई तो हमरे कोट पैंट में यहाँ कुछ कुछ खरवाच तक का ना आवे के चाहिए, हमरे जूता मोजा में यहाँ, समझ गए हो? अरे भैया बिल्कुल बिल्कुल, हम पूरा एकदम ध्यान रखबै। और सुनो, 1 घंटा में लौट के आवे, हमका जाए के कहूँ 1 घंटा बाद, ठीक है? अरे बिल्कुल भैया, हम 1 घंटा नहीं, पौने घंटा में लौट आउबे। जा बहिनी हमार छोटकी, जा ले आजा जल्दी से पहिर के जाए के साड़ी। ठीक है, ठीक है, जाइत है जीजी, जाइत है। हे भैया, अबे एक सामान और रह गया मांगे का। ती वहाँ अपन चार चक्का वा दे दे तू, वही के चलाए के लेके चले जाए। तो भैया ती फोकस बन जाते, समझा करो भैया। ती चार चक्का वा लेके जाबे ना, तो चार चक्का वा उ गाड़ी दूसर बढ़िया हाई फाई दिया है। हाँ, हाई फाई दिया है तो सही रही भैया। जब हमका मिल जाए चार चक्का वा, तो तुमहू हमार चार चक्का वा चला लिहा करियो। हाँ? इनका उंगरी पकड़ाओ भैया बहिनी हो रे, ई तो पूरा हाथे पकड़ लिहिन, इतना लालची बताओ। इनका हम चार चक्का वा दे दे, इनका लड़की देखा जाए का। देखो यार समोखन, एक बात कही, अब कुछ ज्यादा ही होई रहा। चार चक्का वा हम ना दे पाउब यार, दुई पहिया रखी लिए, खोज ले लिए, चार चक्का वा हम कहू का नहीं देते यार मांगे। ई तो सार गुस्साइ गवा, ई तो सार गुस्साइ गवा, बात बनावे का परी। अरे भैया चला, अच्छा ठीक है, कौनो बात नहीं, तुम्हारी मान लई। हाँ, हम छोटे भाई आहिन तुम्हारा, समझ लियो। चार चक्का वा नहीं भैया, दुहिन पहिया वाली दे दियो गाड़ी, तुम गाड़ी दियो, साइकिल वाइकिल से कहाँ, आजकल जमाना नहीं ना, फोकस बन ना पाई भैया। जा जल्दी भैया, फटाफट अब लेके आओ बस। जाए तो यार समोखन, एक खरवा चाहिए तो तुम्हारा हम जान निकाल ले, अब जान लिहो। अरे भैया तुम जाओ, एक बार हमार बियाह तय हुए दियो, फिर तो हमार धन दौलत पूरा भरी जाई हमार घर। हे बहिनी छोटका, ले आओ, हाली से ले आओ बहिनी, जल्दी पहिर के जाई। चलो ठीक है बड़की जिज्जी, अब अतना कहतू है, गिड़गिड़ातू है, तो ले आई थे। चलो ठीक बड़की जिज्जी, हम लेके आई थे, ठीक रहा। ए भगवान, भिखारी से बेवत्ता रही तो सब मांगे नहीं है। मनई मेहरिया तो बहुत द्याखा, लेकिन इहबित के लालची कहूँ ना द्याखा कब्बो। हे भैया, बात बनी गे, तो बात बनी के नहीं? अरे अम्मा पूछ ना, यस पटायन समोखन भैया कहिया कि मानी गए, सब कुछ मिलेगा एक ही घर में। हाँ, कहूँ दूसर घर जाए के जरूरत ही नहीं। पहिरी ओढ़ी लिए बढ़िया भौकाल फोकस बनाए के चला जाए। चला ठीक है भैया, तो बढ़िया लड़की तुम्हार बढ़िया घर के मिल जाई, बढ़िया धन दौलत खूब मांग लीन जाई। हाँ अम्मा हाँ, चलो रस्ता भरे में यहाँ तुमका सिखाई देब, यस यस बोले का है, ठीक है? ठीक है भैया, ठीक है। हले समोखन, यही में यहाँ साड़ी फाड़ी, कोट पैंट वगैरह सब भरा है, हम ले लिया दुई जने। हले बड़कई जिज्जी, या परस ले लियो। बड़कई जिज्जी, ध्यान रखे हमारी सामान का, यहाँ कौनो खरोच ना आवे के चाहिए। अरे आप लोग एकदम निश्चिंत रहो, हाँ, बेफिकर एकदम, जैस कट्टू डेक्टू सामान मिली तुमका लौटार के। अच्छा ठीक है, हल्दी से आवत जाए ती, हमका ब्यूटी पार्लर जाओ, कावे भंगवाए हुए सेट करावे। हाँ? ये सुनील भैया, गाड़ी कहाँ तुम्हारी? गाड़ी दुपहिया के दुआरे खड़ी है, चाबी अभी लागे जाओ। बस बस भैया, धन्यवाद, काम बनाए दिहे भैया। धन्यवाद छोटकी, काम बनाए दिहे। चल चली फिर जल्दी से। हे भगवान, ई बीत के भिखारी तो हम पहली बार देखा। देखे कभी फुसलाए फुसलाए पूरे कुल कपड़ा लत्ता, गाड़ी घोड़ा सबई मांग ली, अंडरवियर, बनियान, कच्छा, जूता, मोजा सब। चलो कुल छोड़ो, हमहू से इतना मोटका भौजी सब कुछ मांग लिहिन मोटका जीजी। चलो लौट के आवे दिए, सामान सही सलामत बच जाए तब। हे बेटवा, परसौ कतनी नीक देखो, एकदम हैंडसम एकदम। हाँ, लाल लाल बढ़िया, लाल साड़ी दिहिन। सामान तो सब बढ़िया, कोटा पैंट बढ़िया दी सुनीलवा भैया। हे अम्मा, अब ध्यान न लगा, फटाफट पहिरा, गाड़ी दे दीन, चला जाए बढ़िया तैयार होई के फोकस बनाए भौकाल। आ जौन जौन समझाए दीना वह वह बोलेउ। अरे बिल्कुल भैया, हम एकदम समझ गए जौन जौन समझाए, ठीक है। और जब लेने देने का मांग करें तो बढ़िया मांगी से अच्छी इनोवा इनोवा गाड़ी, ठीक है। अरे अम्मा, ओके कुल टेंशन ना लियो, जस जस बोला बतलाओगे वह बोले का है, चलो। चलो बहनी, लड़की देखे जाई तो आप लोग साथे साथे चला हमारे। हाँ, हुआँ देखा चलो लड़की कही भी अच्छी है कि नहीं। ए बहनी, पूरी वीडियो में बनी रहा, बहुत मजा आवे वाला आगे। हाँ? अच्छा ठीक है, आप लोग बैठो, अबे देखो नाश्ता पानी बे मंगावा जात। हाँ, ओके कौनो जल्दी नहीं भैया। अच्छा ठीक है, आप लोग बैठो, बे 2 मिनट में हम आ रहे हैं। भाई रे अम्मा, अम्मा री। हाँ बोला, सुनी था। ए अम्मा, घर दुआर बड़ा पक्का बना, देखो नीचे टक्का टाइल पत्थर सब फरस वरस कराए हैं, बहुत बड़वार मनई लागत ही। अरे चुपा रहा, धीरे धीरे बोलो, हमार पोली पट्टी खुले का ना चाहिए माँ पंचन का। हाँ समझ गए? आ चुप्पे आराम से बैठी रहा, भौकाल जमाए रहा। हाँ? नीकी लागित कि नहीं नीकी लागित? लाल साड़ी में यहाँ बढ़िया लागित कि ऊंचे खानदान की बड़वारे घरन के आहन। अरे अम्मा, कुली जमत है एकदम, हाँ, लागत कि हमारे मम्मी आए, अम्मा ना आए। अच्छा ठीक है, सुनो, मम्मी मम्मी कहे हो भाई, ठीक है? जब सब जने आवे ना तो मम्मी नहीं कहे हो। ठीक है, ठीक है मम्मी। अरे अबे ना कहा, अबे सब जने आई हैं तो कहे हो। अरे हम कहे ना बहिनन से आदत डाल ले, नहीं कहूँ भुलावे लाई जाई। जौन जौन रास्ता बारे में पट्टी पढ़ावत है ना, वहे वहे कहे कहे। अच्छा ई बता कुली अम्मा, हमहू जमित कि नहीं कि हाँ, कौनो जौन है बिजनेस मैन आहिन बढ़िया। बिल्कुल बिल्कुल बेटवा, एकदम जमत ही। चल अच्छा, ऐसे मुँह बार बार ना करो, नहीं जान जाए कुछ खुसुर फुसुर लगाए हैं सब। ए अम्मा, बिटिया का जल्दी बुलाउती तई देखे त। अरे बैठे रहा, ज्यादा लुक लुकाओ ना, आवते होई भाई। आप लोग चाय पीना पसंद करते हो या कॉफी? अरे ये अम्मा बड़वार मनई है, काफी बोलो काफी। कबो जिंदगी में पिए नहीं ना अम्मा, नाव सुना है खाली नाव, चाह का बोले ना। हाँ। वैसे तो हम लोग जो है कि चाय वाय नहीं पीते हैं, अवॉइड करी थे चाय का। भैया, बड़े लोग चाय नहीं पिए थे, कॉफी पिए थे। आपका खुद समझदारी होए चाहिए, जा कॉफी वॉफी लेके आओ। अच्छा अच्छा ठीक है, कोई बात नहीं, इसीलिए हम कहन लाओ पूछ लई, कॉफी पिया थे। एंजल, कॉफी लेकर आना है। ए अम्मा, बिटिया का जाना एंजल नाम है। लागत तो यह है। और बताओ, आप लोग को कोई तकलीफ तो नहीं हुई रास्ते भर में? अरे नहीं नहीं, तकलीफ कैसी? अब बहुरिया का देखा आन है, तकलीफ कैसी? ये अम्मा पूछो, ई को आही दुल्हन के? अच्छा भैया, आप को आए हो दुल्हन के, लड़की के? हम लड़की के भाई हैं। अच्छा अच्छा, क्यों घर में लेडीज नहीं का? लेडीज में कोई नहीं है, अभी हमारी शादी नहीं हुई है और हमारी मम्मी जी हैं नहीं, पापा जी हैं नहीं, हम ही दोनों भाई बहन रहते हैं। सोचा कि लड़की की शादी अच्छे खानदान में कर दें, उसके बाद करने के बाद हमहू शादी करी अच्छे से, अच्छे से शादी करी, फिर बिटिया का करके बहन का छुट्टी पा जाई तो अच्छे से हमहू शादी करी, अच्छे खानदान में पहुंच जाई तो अपन हमहू कहीं दिक्कत परेशानी ना पड़ी कुछ। अरे बहुत बढ़िया, बहुत बढ़िया रिश्ता चुने हो। अरे बढ़िया, हमसे बढ़िया मनई कहाँ खानदान अच्छा मिली। जाओ बहन के बुलाओ, अच्छा बातचीत बतकही करा जाए फिर। बस बस आ ही रही हैं। ए बहन एंजल आ जाओ। ए अम्मा, नाव कत्ता अच्छा तो दुल्हनिया कत्ती नीक होई। अरे चुप्पे बैठी रहा, अम्मा अम्मा ना करो, मम्मी बोलो अब नहीं सुन लिया है। हे मम्मी, जल्दी से बुलवाओ। अरे ज्यादा लुकु लुकाओ ना, आराम से बैठी रहा, उते होई। हाँ? लीजिए, आप लोग कॉफी पीजिए। या देखो भैया, यह आया हमार बहिन एंजल। हे अम्मा, लड़कीवा तो बहुत सुंदर है, हाँ, दुल्हन में कौनो कमी नहीं है। अच्छा अच्छा, धन्यवाद बेटा, धन्यवाद कॉफी के लिए। हे अम्मा, लंबी लंबी फेंका शुरू कर। और बताओ भैया, का बिजनेस विजनेस करत हो आजकल? वो बिजनेस का भैया, ट्रेन का पटरी बन रही है, ट्रेन व्रेन जौन है कि खरीदेन है। अब ट्रेन दो चार ठैया खरीद ली ना, अब चलावे का यहाँ जौन है विचार है। एक बिजनेस नहीं ना, चार पांच बिजनेस है। दादा रे दादा, ट्रेन का मालिक, ये तो बहुत बड़वार मनई हमहू ज्यादा। हमरे घर में एक ही नौकर चाकर, एक घर में फिर तो कई नौकर चाकर होइहैं। बढ़िया हमारी बिटिया काम धंधा ना करे के पड़ी हमारी बहिनी का। ए बहिनी, का कहा तोरे विचार से, ट्रेन का मालिक है रे? अरे वह तो भैया हमहू सुनी था, हमरे तो विश्वास ही नहीं हुआ कि इतने बड़े घर से रिश्ता अपने के आवा है। हमरे घर में तो इतना ज्यादा बड़वार हम पंचे नहीं हैं, फिर भी एक ठे नौकर चाकर रखेन, ये तो बहुते बड़वार मनई आएंगे। ए भैया, और पूछो कुछ? तो भैया जौन है कि फिर ट्रेन का पटरी वटरी बन जाई तो ट्रेन चली आप लोगन खिया? हाँ हाँ, बस पटरी बने वाली है, बस पटरी जैसन कंप्लीट होइ जाए, ट्रेन चलाउब शुरू। चार ट्रेन खरीदे ना, अब बस हवाई जहाज खरीदे के नंबर है। हाँ भैया, गाड़ी तो दो चार ठे हमरे दुआरे खड़ी रहती। वो का कहत, इनोवा है, ऑडी है, अब गुवाहाटी है, फॉर्च्यूनर है, ई सब तो हमरे नौकर लइके आवत जात है। दादा, दादा, तब बहुते बड़वार, हमरी समझ से ज्यादा बड़वार मनई निखर गए। का कहत बने बहिनीवा, तोही का रिश्ता पसंद है? अरे भैया, हमार जिंदगी बन जाई, घर मा बियाह करबे तो रानी बन के ऐश मौज करबे जाई घर मा। देखे नहीं कतनी धन दौलत वाले लोग हैं। हाँ बहिनीवा, हमरी होश कान खड़े होइ गए। अगुआ लगाइस रिश्तवा, हमका नहीं पता रहा कि इतने बड़वार घर के मनइन का लगाई दिहिस। देखो पहिले लेनी देनी के तो बात कइ लीन जाए। कइ लियो भैया, कइ लियो लेनी देनी के बात। देखो का का जौन है कि मांगत ही, मांगो जात तो होई तगड़े इनके। फिर तुम तो एक गाड़ी कहत रहे ओडी ओडी दिए का, देखो ई का मांगत ही। हे अम्मा, बढ़िया भौकाल जमाए हन ना। हे अम्मा, तुहूँ तो कुछ कहो, बार बार हम इनका कहे के परत। तो भैया, रिश्ता तो आपका हमार लड़का पसंद है कि नहीं? हमका तो आपकी लड़की बहुत पसंद आई है। अरे हाँ बहन जी, पसंद तो है आपका लड़का। ई बताओ, हम पढ़े लिखे केतना है फिर? अरे भैया, पढ़े लिखे के ना पूछा, हमार बेटवा इतना बड़ा बिजनेसमैन है, कुल एमबीबीएस, ईबीएस, और इंजीनियर फिंजीनियर, और आईएएस, फाईएएस, ई सब कुल कर डारिस, कौनो अब बाकी नहीं पढ़ाई रहि गए। पढ़ाई से ज्यादा, आईएएस, फाईएएस से ज्यादा, इससे ज्यादा तो कमात बिजनेस में, हवाई जहाज, ट्रेन चलती। अरे वाह, हमार तो किस्मत पलट जाई। बस बस भैया, कुछ पूछे जाचे के जरूरत ही नहीं ना, फटाफट रिश्ता तय कर दियो। अरे नहीं भाई, ऐसे काहे तय कर दीन जा, पहले हम तो पूछ ले। ई बताओ बिटिया, आप कितना पढ़े हो? हम तो बीएससी करे हैं ना। हे अम्मा, कैले कैले, हम तो हियाँ बकरीवे चराइत है, हाँ, गाँव में यहाँ। कम से कम एससी बीएससी करे, नौकरी वोकरी लागी जाई तो ठीक है, भले रही। अच्छा अच्छा, बीएससी करे हो, चलो ठीक है बिटिया, हमारो लड़का इंजीनियर, एससी बीएससी कुल तो बहुत कर चुका रहा, एक झोंक मा इतना पढ़ा लिखा मा बेटवा, हर क्लास में यहाँ फर्स्ट डिवीजन। बस बस, ये अम्मा फेंके रहू, फेंके रहू, बकरी चराइत है, फर्स्ट डिवीजन आइत है हर साल। ठीक है भैया, बढ़िया भौकाल जमाए हैं। अरे बस, ये अम्मा भौकाल, अपन भौकाल चली गा। देखो बेटा, फोन आ रहा। हेलो, अरे अम्मा, ई तो भैया का फोन आए, चाहे का कोट पैंट लइके आए हैं। आराम आराम से बात कर, जने सुने ना पावे सब। हेलो, हेलो, अबे सरऊ कहाँ हौ? हम कहन ना है तुमसे कि 1 घंटा में लौट आ, हमका कोट पैंट पहिर के कहूँ जाए का ऑफिस ऑफिस, हैं? तुम कहाँ हो? हमका मीटिंग करे का है। अबे आए हो नहीं ना अबे तक का? अरे भैया धीरे धीरे बोला, हियाँ इज्जत का सवाल है, हियाँ बिटिया सामने हमार दुलहिन खड़ी हुए वाली, चुप्पे रहा भैया, बस ये बहिन 5 मिनट बाद ही बस आवत है, है ना? बस सरऊ आए ना गए तो हम हुआँ ही आए जाबे, नहीं फटाफट लौटो हुआँ से। अरे भैया ठीक है, ठीक है, हम जल्दी से आए। वो का है ना, हमार भैया, हमार बेटा बहुत बड़ा बिजनेसमैन है ना, तो जितने नौकर चाकर हैं सब दिन भर परेशान करा करत। अब का है, आज देखो लड़की देखे हैं तो बहिनो जल्दी आओ, जल्दी आओ, यहाँ से हुआँ माल पहुँचाओ, हुआँ से हुआँ माल पहुँचावे, ट्रेन व्रेन इधर से उधर सब डिब्बा डिब्बी सब ज्वाइंट होई रहे ना, तो वही खातिर बार बार फोन आए हैं, सब परेशान करत। धन्य है आप लोगन का यहाँ सौभाग्य, हमरे घरे पधारे हो, इतने बड़े लोग हैं, हम तो सोचबे नहीं भरना कि हमरी बहिन के लिए इतना बड़ा रिश्ता आई। अच्छा अच्छा, चलो कुल ठीक है, हमका भी आपकी लड़की पसंद है, पढ़ी लिखी है, सब ठीक है। अब आप कुल आगे बात कर लीन जाए लेनी देनी के। हाँ हाँ बिल्कुल, काहे नहीं। बताओ भाई, आप लोगन का यहाँ शादी वादी कैसे करे के है, कैसे नहीं करे के है, कितने बराती यही हो, सब बताई दे, वही हिसाब से व्यवस्था कर लिया भाई। देखो भाई, बरातिन का यहाँ कौनो कमी हमरे हुए के ना चाहिए, पूरे बराती यही है, सबका एक एक पल्सर गाड़ी सब बरातिन का दिए के पड़ी। अरे उतना तो कुल होइ जाई, उतना तो खैर हमरे लगे है, आप लोगन से ज्यादा नहीं, लेकिन उतना तो होइ जाई कि हम बारात थाम लेब। कौनो बात नहीं, एक एक गाड़ी पल्सर गिफ्ट। आप लोगन के लिए कौन सी गाड़ी चाहिए? कौन गाड़ी बताई बेटवा? बताई दे, बताई दे, कौनो गुवाहाटी वुहाटी, फॉर्च्यूनर वगैरह, लंबरगिन्नी बताई दे। हाँ देखो, हमारे लगे तो वैसे ज्यादातर सब गाड़ी है, स्कॉर्पियो भी है, ऑडी है, इनोवा भी है, मारुति वैन वगैरह की सब नौकर चाकर चलावत हमरे, लेकिन लंबरगिन्नी नहीं ना, आप लंबरगिन्नी दे दिहो। अच्छा अच्छा, लंबरगिन्नी, चलो कौनो बात नहीं ना, लंबरगिन्नी मिल जाई। चलो ठीक है, आपके लंबरगिन्नी पूरा होइ जाई। और कुछ का का व्यवस्था करे के है शादी में यहाँ? बस लड़की के गहना जेवर कुल हमारी तरफ से न रही, आपकी तरफ से रही। अच्छा अच्छा, चलो ठीक है, वह होइ जाई। भैया, ए भैया। हाँ बहिनी बोलो। अरे भैया, गहना जेवर तो इनका पंचन का लावे के चाहिए ना, आखिर लड़का वाले ई आही, हम पंचे काहे देई? अरे चलो छोड़ो ना, तने बड़वार घर मा तुम्हार रिश्ता हुई रहा, कुल का करे के जौन जौन मांगे दे दियो, तना तो पैसा है ही हमारे लगे। का हुआ, कोई बात कही नहीं बिटिया? अरे नहीं नहीं, कोई बात नहीं, बस बिटिया कही रही कि गहना जेवर आप लोगन का दिए के चाहिए। अरे नहीं नहीं, हमरे यहाँ रीति रिवाज है कि हम लोगन का यहाँ सारा कुछ, जितना गहना जेवर, अपना जितना सामान सट्टा है, सारा जौन है कि लड़की की तरफ से दीन जात है, लड़का की तरफ से कुछ नहीं होत। हाँ भैया, हमरे यहाँ यही रिवाज है। अच्छा अच्छा, चलो कौनो बात नहीं ना। देखो बेटा, फिर से फोन आवा। ई साले नौकर चाकर भी बहुत परेशान करते हैं। देखो बेटा, उठाओ, नौकर चाकर हैं साले, बहुत परेशान करते हैं। हेलो, हेलो, सरऊ आयो नहीं, हम तुम्हरे जहाँ ससुरारी गयो है, लड़की देखे वही गाँव हम पहुँच गए ना। हाँ सरऊ, हमका द्यार होती सरऊ, वहीं तुम्हारा कोट पैंट उतरवाई हुए आए। अरे नहीं भैया, ई का कहत हो? हमार इज्जत, बेइज्जती का सवाल है भैया, बेइज्जती का। हियाँ ना आए, हियाँ ना आए भैया हो। बस, बस, अच्छा बहिन, 2 मिनट में हम बाहर निकल रहे ना। क्या हुआ, कोई बात हो गई है क्या? अरे नहीं, कौनो बात नहीं ना, इनके बड़े बड़े बिजनेस हैं सब, तो कौनो न कौनो प्रॉब्लम होवइ करत है, ऐसी कौनो बातें नहीं ना। बस आप लोग खुश रहो, रिश्ता बस तैयारी करो बियाह के, पंडित बुलाए के हम तो कही तो आज के आजे पतरा बिचरवाओ, चट्ट मंगनी पट बियाह करो। नहीं तो लड़की तो हमारे लिए लाइन लागी हमारे बेटा के लिए, लेकिन हमका साफ, स्वच्छ, सुंदर, सुशील ऐसी लड़की चाहिए थी कि आपकी बहन मिल गई। सरऊ हम आए रहन, आए, पहुँच गए, पहुँच गए वही घरे। ये भैया, ये का भवा? सरऊ, अतनी देर से हम फोन पर फोन, फोन पर फोन करे जाए रहन, कबो फोन उठावत, कबो नहीं उठावत साला। कोट पैंट हमार मांग के पहिर के आवा, हमका ऑफिस जाए, ऑफिस जाए के हमका हियाँ मीटिंग अटेंड करे, देर होती। सरऊ हियाँ बैठी लड़की देखे मांग मांग के पहिर के आए हैं। ई का बात बिटिया? वही तो हम सोचित है, ई का है हम देखित है। सरऊ यही लगे उतारो, हमका दियो कोट पैंट, हमका जाके मीटिंग अटेंड करे, नहीं अबहीं सरऊ दुई लात लगउबे हियाँ। अरे ई का आया हमारे दरवाजे आया, ई को आही भैया, ई काहे भी बेइज्जती करत ही? अरे भैया का तो वहू आइन न मौके पाए के बेइज्जती कर दी हवाए। मोटका भौजी तुम हमारी दुल्हनी की साड़ी वाड़ी उतार के फटाफट दियो जाए, उका ब्यूटी पार्लर जाए खाए, वहाँ इंतजार कर रही। अरे अम्मा कुल किए कराए पर पानी फेर दिन सुनील भैया आए के बीच में। का भैया हो रे, इतना बड़ा धोखा दियो? अच्छा बा, हम अपनी बहिनी का बियाह तय नहीं करें, बहुत सही मौके भैया आए हैं, हैं? नहीं तुम्हारे घर में अपनी बहिनी कर दे चिरकुटाऊ, तुम्हें पंचन के घर में तो हमारी बहिन के जिंदगी बर्बाद हो जाते। हे भैया, आए ना मौके पाए के बहुत बढ़िया करे, रिश्ता बचाए लिहो हमारी बहिनी का, नहीं तो आज तो हम फंस जाइत अच्छे से। इतना कहीं कुल हमारे घर में ट्रेन है, और ट्रेन चलाई तो हवाई जहाज है, और गाड़िन के कमी नहीं, चार व्हीलर, फोर व्हीलर, वोडा, इनोवा, पता नहीं का का बताइन भैया। आ तुम कहा थे कोट पैंट साड़ी सब मांग के पहिर के आए हैं। अरे भैया तुमसे का बताई, सबेरा में हमरे घरे आए, मैं दुल्हन के ई साड़ी मांग लीन मोटका भौजी, अब वही हमार कोट पैंट मांग लीन, हमार गाड़ी लेके आए हैं, हमारी दुल्हन के पारस लेके आए हैं, हमारी दुल्हन के साड़ी पहिर के आए हैं, हमारी दुल्हन के मेकअप करके आए हैं, का का बताई भैया, अंडरवियर, कच्छा, बनियान, जूता, मोजा कुल जतना पहिरे बैठी हैं वही लड़िकऊ, उ सब हमार कुल उआए पहिन के मांग के लेके आए। अब जान लियो कतने बड़वार मनई है। अरे भैया, ई सब हियाँ फोकस भौकाल झाड़े आए रहा, भौकाल मारे कि भौकाल मरबे तो अच्छे घर में बियाह हो जाए, बड़ी लड़की से दान दहेज खूब मिली गचो गच्चा। ई खातिर हियाँ भौकाल मारत रहे, जौन फोन लिहे बतलात ही, यहाँ हमारा आए। दादा रे दादा, सुन के कान खड़े होइ गए। हम तो सोचे न बड़े बड़वारे घर हमार बहिनी का रिश्ता आइ गवा, चलो हमार बहिनी किस्मत जाग गए। हियाँ तो भिखारी बैठी बताओ। यही लग्गन तुम पंचे उठ लियो, नहीं बहिन डंडा लेके भगावत जावे। सरऊ, आए, आए, बता, झूठी बोली बोली, मैं बहिनी का बहिन जिंदगी बर्बाद होइ जाता, बियाह कर दई तो। उठ लियो, नहीं बहिन तुमका पंचन का अच्छन से खदियारब। अरे भैया, जाइता मारियो वारियो ना भैया, मारियो ना, कुल रिश्ता हमार कैंसिल होइ जाता रही, खातिन भौकाल मारे अन है। उठ लिया बहिन, यह लग्गन उठ लिया सारी, नहीं जूता बजाई दिया बस सारी। चल भैया, चल, ध्यान ना लगा, नहीं या पिट पिटावा जाए, चल भैया। दादा रे दादा, होश उड़ी गए। अरे भैया, हम आपका उपकारी हमेशा रहबे, आपके आभारी। आए न मौके पाए कि हमारी बहिनी की जिंदगी बचा लिया भैया। ठीक है भैया, ठीक, हमका चले दियो भैया इनके सबन के पीछे, नहीं तो हमारा कपड़ा लत्ता नास कर डरी। देखे बहिनी भैया बाबू लोग, आप लोग, कुछ लोग भैया बाबू लोग यही तरह हुआ थी, भौकाल जमाए के जइहें दूसरे कपड़ा लत्ता मांग मांग पहिर के लगिहें बहुत बड़े घरवार के आही, लेकिन ठोंक बजाए के रिश्ता करे के चाहिए। ढोल के अंदर पोल, पोल के अंदर ढोल, वही कहावत ही। अब देख लियो, हम पंचे पहचाने नहीं पाए इनके पहिरावा ओढ़ावा से, हैं? मांग मांग कुल कपड़ा लत्ता लाए, इतने लंबी लंबी फेंकी हैं, बहुत लोग यही तरह करत ही। तो इतना रिश्ता करे के चाहिए भैया बहिनी लोग, बहुत बचाए बचाए रिश्ता आजकल करे के चाहिए, बहुत बच के। काहे से कि बियाह होइ जात तो बाद में पता लागत कि कहीं के खेत में कतनी बत हुई जामी। बियाह होइ जात तो पता चलत ना खेती में खेत ना घर में घर, खाए ठिकाना नहीं ना, और बड़ी बड़ी मनई हाँक दिया। आप लोगन का बाकी यह वीडियो कैसी लगी जरूर कमेंट करके बताएं। दिव्या आरबीएल चैनल का सब्सक्राइब कर लियो, लाइक कर लियो, प्यारा सा कमेंट करके अपनी राय जरूर दियो।